बेटवा, तनी सुरती बनाओ तो एक बीरा, खावा जाए, खावा जाए सुरती, आवे फुर्ती, काम धंधा किया जाए। बड़के पापा, हम सुरती उरती ना बनाउब। काहे रे? कल्हियाँ गए रहे एक बाबा जी लगे हाथ देखावे। हम कहे, "बाबा जी, हथवा देखावा, काहे हमार बियाहवा नहीं होता है?" तब? तब का? हथवा देखते ही मान कहेन, "ए बेटवा, तोहार बियाह अब कबहू न होइ पाई यह जनम में।" ऊ काहे? ऊ काहे कहता, सुरती मलवाए मलवाए हथवा के रेखवई मिटाए दिहे हा। अरे तो गोड़वा देखाई देक रहन। अरे बड़के पापा, बड़ा चूतिया मनई हा यार। अरे सारा रेखवा तो हथवई में होत है। अच्छा ठीक बा, सारी जानकारी अपने तक रखे, नहीं कहूँ फूलगेनवा लइ जाए देखाई देई ना तो पता चल जाई कै ठू है तोरे कै ठू नहीं। अरे बड़के पापा, हमार तो ठीक बा, तू आपन जाने रहो, कहीं बड़की अम्मा का पता चल गया ना तो सब कूट कुटाई जाई, समझा कि नहीं? ए, कौनो पन्ना में नहीं लिखा बा, यह जनम में तो कबहू ना पता चल पाई, केहू न जान पाई। लेकिन अब जान जइहैं। हैं? कौन है बे ससुरवा ई बोलत बा पीछे से? भूत ऊत बा का? कल्लू, कल्लू बेटवा, एक बात जानत हा? का बड़के पापा? चमचा, चमचा जानत हा? हाँ, हाँ। चमचा, चमचा जौने बर्तन में रहत ना, उ बर्तन खाली कइ देत है। एक ठो चमचा होत हिन गाँव में, और जौन गाँव में झगड़ा लड़ाई करत हिन, उ चमचन के पगार होत है एक बीड़ी और एक चाय। यही पगार पे उन्हन दिन भर काम करत रहत हिन। यहाँ दुआरे तो वहाँ दुआरे, वहाँ घरे तो वहाँ घरे लुक लुकात रहत हिन, चमचई करत रहत हिन। आ कहूँ कौरा कवर मिल गया, खाए देहन पेट भर के बहबहाई करत हिन। हाँ, सही कहे बड़के पापा। बनवारी भैया, कायदे में बात करे हो, नहीं ठीक होई ना। सुन बे, कायदे में बात करत है, तबे तक सबई सलामत खड़ा है, समझे कि नहीं? नहीं तो का करबो? जौने का अंदाजा ना होए, उहे हम कह सके थे, समझे कि नहीं? तू हमका हल्के में लेत हा का? नाही, नाही, तू 4-5 कुंटल का है, तू खाली पहलवान के बाप है। बड़ा आया, हट। अब बात बिगड़ जाई, बहुत ओवर होइ गया। अबहिन कौन बनी बात बाटइ? बनवारी भैया, तू गया है सठिया, तोहका इलाज के जरूरत है। देखा सुखे, बात के बुरा मत मानो, वैसे बुरा ही मान लेबो तो का उखाड़ पाइबो, हाँ? कुछ ना कह पाबो। अरे ऐसे जिन बोला बनवारी भैया, कबो कबो हाथी चींटी में जब लड़ाई होत ना तो चींटी जीत जात है। एक बात बताओ बे सुखवा, कबहूँ तई हमसे जीत पाए है? बनवारी भैया, तोहरे जीत से ज्यादा हमारे हार के चर्चे होते हैं। तोहका सरऊ हम देख लेब। काहे, अबे तोहका दिनौरी होत बा का? आन्हर हा का, मोतियाबिंद होई गया बा, नाहीं देखात बा? हाँ, देखेन के तो बात करता हा। तू बहुत नीक करत हा ना? अरे बनवारी भैया, तोहरे जैसा तो गलत काम हम कबहू नहीं करे। गलत करबो तो गलत नतीजा होई, आग खाबो तो अंगार होई। वैसे आगे तो कुछ करबे नहीं करबे, नहीं मारब कम, घेर्राउब ज्यादा। मतलब हम तोहसे कमजोर लागे थी का? हाँ, पीछे हटब ना, ईंट के जवाब पत्थर से देबे, यो समझ ले। हमार नाम सुखे नहीं, बताई देत ही। ईंट के जवाब पत्थर दे दे, वाह। ऐसे एक जने कहन, "का नाम है?" तो सामने वाला कहे, "शमशेर सिंह।" कहे, "अगवा काहे नहीं जाता है?" कहन, "अगवा सामने कुकुर बैठा बा।" ए भैया। बहुत बढ़िया जोक मारा बड़के पप्पा, मजा आइ गया। बनवारी भैया, कसम से कहत ही, तोहसे अगर हम मिल जाइत ना, तो हमार पूरा दिन खराब होइ जात है। कलुआ, सुन बे, इंटरसिटिया ट्रेनवा कई बजे आवत है? काहे, वही कट के मरे के बा का? नाही, लखनऊ जाए के बा घूमे बरे। आगे नात न पीछे पगहा। तोहई घूमे सकत है भैया, छुट्टा साँड़ है, जब होए तब पैजामा पहिरो, झोरा टांगो, निकल लेव। केहू पूछे वाला नहीं, कहाँ जाता है, कई बजे अउबा, कब अउबा, केकरे साथे जाता है। कल्लू, बुरा ना माने यार, एक बात बताई, इनका नाम बनवारी नहीं बवाली होई चाही। जब देखा तब बवाल मचाए रहत हैं यार, पता नहीं यही खराब है कि इनका कुंडलिये खराब बा। और बतिये ऐसे रहत है आग लगावे वाला, का करे? अरे यार कल्लू, ये बनवारी भैया हमेशा टेढ़ बोलत हैं। मतलब कि तई टेढ़ बोलत कि हम बोले थे बे, अपन मार होई जाई। हाँ, अरे यार कल्लू, जानत है, कल ही आए गए रहे नाऊ के दुकान पे बाल कटावे, तो नउआ कहत है, "भैया बाल कटावे का?" तो कहत हैं, "बढ़ावे के बा।" हाँ बे, जब नाऊ के दुकान पे बार काटा जात है, तो बार कटावे बरे बैठा जात है ना। ए नाही, नाही, दाढ़ी बनवावे बरे बैठत हिन मनई, बाल के साइड कटावे बरे करत हिन, और का? तो उ कहत है, "भैया, नाही, नाही, हम साली काट पाई थी।" आ ये कहत हन कि बढ़ाई दे, बढ़ाई दे। मतलब हम कौन गलत कहे बे? हाँ? तोरे बस के बा काटे के, काटे के खोए के तो काट, नहीं के तो जा। हाँ? तू यार बनवारी भैया ढेर बोलत है। अबे सुखवा, शेर जैसा जबड़ा दिया है तो शेर जैसा दहाड़बे करब। मुँह तो जैसे बिलार जैसा बा। शकल देखे हा अपन? तोहसे तो नीकई बा। भगवान कसम कहत है, बहुत बुरा होइ जाई। तोहार एक्कौ करम बाकी नाहीं बा। चोरी, डकैती, बदमाशी, गुंडई, हत्या, ई सब कभो नहीं करे, लेकिन थोड़े देर और रुक गए ना तो औरो कुछ कर लेब। हमका यहाँ से हट जाए में भलाई बा, ओहो तोहार, के तोहरे मुँहे लागई। ए कलुआ, थोड़े से हम का शरीफ भए, लोग अपने आप को गुंडा समझे लागन। जाए के ओका बताए दे सुखवा सारे के, और गाँव के लोगन के कि बनवारी के यहाँ हथियार छोड़े बा, चलावे नहीं छोड़े बा। अरे चुप रहा यार मर्दे, जब देखा तब अवाली बवाली झगड़ा करत रहा था, झगड़ा करे से कुछ ना होई। अरे मार करा मार, तब मजा आई। तई का चाहत है कि हम मार झगड़ा कर ले, गोड़ हाथ तोड़वा ले बैठी, हाँ? जेल होइ जाए। चल चल घरे, पानी वानी पी के चली चौराहे पे, हाँ? तनी गप सड़ाका होए। बड़की अम्मा तो घरवा है ही नहीं है ने बड़के पप्पा। ए भैया, ए सुन, उनके नैहरवा भाई, उनके भैया के बियाह परा बा, त कलिया 350 के लई आए साड़ी, अब घूम घूम पूरे गाँव में देखावत रहेन। अब बताए हुई, कहीं हुई 1050 के लियावा है। और हम बचे है भैया ना कि 300 के दारू पी थी, आए थे घरे में चुपचाप सन्ना मार के सो जाए, केहू के पता ही नहीं चलत। आ ये लोग 300 के साड़ी ले हैं, पूरे गाँव में घूम घूम के बताइए कि 1050 के ले आए। अब का, हाँ, ये देखा मेहरारुअन के। हाँ, तब का। ए भैया। का भौजी? ओ, का बाबू? ई कौन गाँव है? ई भुरभुरिया नगर है। ए भैया, ई बतावा, हियाँ का फेमस है? हियाँ के हम खुदे ही फेमस है। बतावा, कहाँ जाए के है? आगे कौन गाँव पड़ी? आगे भुरभुरिया नगर पड़ी, 14-15 मौजा के गाँव है। ए भैया, ई रास्ता कहाँ जाई? 20 साल से ई रास्ता यहीं पड़ा बा, रास्ता कहूँ नहीं जाता है, तोहका जाए के पड़ी। तोहका कहाँ जाए के बा, ई बतावा। हमका जाए के बा प्रयागराज। अच्छा, अच्छा, उ रास्ता देखत हा सोझे बा ना? हाँ, हाँ, हाँ। उ रास्ता से जिन जाया, काहे कि उ रास्ता प्रतापगढ़ कइती जात है। तब? ई रास्ता देखत हा पीछे? हाँ, हाँ, हाँ। अरे बड़के पापा, उंगलिया हमरे नकिया में काहे डाल देता है? अरे थोड़े पीछे होके खड़ा हो। सुना हो, उ रास्ता देखत हा? हाँ, हाँ भैया, देखत है। वो रास्ता से सोझे चला जाया, हाँ, दहिने मुड़ जाया, फिर सोझे जाया, आगे बाग बा, वहीं एक ठो चौराहे पे दुकान बा, वहीं पूछ लिहा कि भैया वो रास्ता हाँ, रास्ता और? वहीं पूछ लिहा, भैया प्रयागराज कौन रास्ता जाई? ऊ काहे? काहे कि हम तोहरे बाप के नौकर नहीं है, जौन तोहका रास्ता बताई, समझा कि नहीं? भैया ए, तोहरे अंदर मानवता नाम के कौनो चीज बा कि नाही बा? मानवता के बात करता है, एक बार मानवता के बात, इंसानियत के बात करे रहे। करे रहे, ऊ तो अच्छी बात है। घंटा अच्छी बात है। एक जने के गरीब लाचार समझ के अपन 1 लाख के मोटरसाइकिल 20,000 में बेच दिहा। वाह, बहुत दयावान मनई निकले, बहुत बढ़िया निकले। तगबो सुन ले दयावान के। भैया सुनाओ, सुनाओ। एक महीना बाद आयन, कहन, "ए भैया, कैसे कबाड़ा मोटरसाइकिल दे दिहो?" हम कहा, "भैया, हमका चाहे जौन कह ले, लेकिन हमरे मोटरसाइकिल के कबाड़ा मत कहो।" तब? तब का, हम पूछे, "का होई गवा?" तो कहा, "दे मर्दे, ई स्टार्ट ही नहीं होत बाटे, 10 किक मार भए।" तो हम कहे, "लई आओ, हमहू स्टार्ट करी।" तब का, 10 किक धौके। स्टार्ट भई? नहीं, फिर पानी वानी पी के तनी उठक बैठक कइ के फिर 10 किक मारे, 20 होइ गया। बड़के पापा, स्टार्ट भई? अरे फिर का, फिर 20 किक धौके तनी सोहताई के। स्टार्ट भई? तब इतने मुँह कहा था कि "ए भैया, ए चभिया लगाए के एक बार ये मारता किकिया, हो सकत स्टार्ट हो जात।" कसम से कह रहा हूँ, अगर जेल या जमानत के झंझट न होत, घरे वाले मना न करे होते, तो उठाए के ऐसे पटक दे, निपुट जाते। भैया, इंसानियत अब कौनो रही नहीं गई बा। केहू के साथे भलाई करा, भलाई के जमाना ही नहीं बा। तू यहाँ प्रवचन पेला ता, तोहका देर नाहीं होत बा प्रयागराज जाए में, हाँ? अरे भैया, तू मजेदार कहानी बतावे लगा, मजा आई गवा। आहा, हंसा जिन। वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा और सब्सक्राइब करा। ए भैया।